का बचैया? और काका? ठीक बा। कहाँ ही कुल ले धोत जात बाटा? ए राजू, जवन जवन पतोहिया आई है न, एकदम हमें बिजी कइ दिहे है ने। अरे बाप रे बाप, बड़ा मुसीबत बा तोरे ऊपर में। अरे का कहबा, कुल कपड़ा प्रेस करावत है, लुगा प्रेस करावत है, अब ड्यूटी लगाए दिहे हैं हमार। और बतावा हाल समाचार। और बढ़िया बात है काका। का? एक बात कही, गुस्साबा त ना? अरे राजू, का करे हम गुस्साब तोहसी? कहत है, हम बियाह कइले है। का ससुर, ई काउ कहत हा तू? अरे का बियाह करे लायक ना है? अरे बियाह अच्छा किया, लेकिन बरतिया काहे के ना लिया गया हो? कौन बात थोड़ो है? बात तो सही है। देखा काका, एका जिन सोचा कि हम नेवतवा जानबूझ के ना दे, भुला गए, कुल बहाना ना है, जाना? हाँ। बात ऐसन बा, हम नेवता केहू के देहे ना रहे। हाँ। हम देखा लव मैरिज करे। अरे बच्चा, कौनो बात नाहीं है। आजकल ना 90% भगाई भगाई करत हैं कुल। हाँ। हाँ, जात बिरादरी कुछ नाहीं देखत है। नाहीं, हम ई भगाए उगाए के नाहीं, हम आराम से कइ लिए हो। अच्छा, अच्छा। हाँ। पढ़त रहा तबही से संपर्क रहे के मतलब। हाँ, जवन रहा हो। हाँ। हम सोची काका के जान नफरत वफरत हो, का पता हमरे काम परे तू गुस्सान रहा, बन करबा, बताई दे तो भाई। ना, ना बच्चा, ना, ना, ना। ए, गदेला, ई सब चलत बा, दुनिया संसार में अब चलत बा शादी बियाह। अपने मन के न लियउबा का, बुढ़ऊ के मन के लियउबा, ओ रखी। भाई ने जब समझाई तब ना। हाँ। ऐसी अगर तोहरी ना रहा बूढ़ घरे में ना, भगवान कसम है, घरे कबो विनाश ना हो सका। ए बचैया। हाँ काका। अब ना तुन्हन के सुने के बाद ना, हाँ, यही सोचित ना, हमरे उसे एक समय में ऐसन रहा होत ना। हाँ। अब का कही, ओकरे आगे ना कहा। वाह राजू, आज हम छिनरा क्या काका? हाँ? वाह राजू। राजू, तोहार जब बीत गई तो हमरे से एक ऊपर तू अपन जोड़ लगावा था। तो जा बिनार, बिनार बांध ले यार, तो हम जा मजा करत हब। तो कह दे या ना, हम ना करब। बिलार बांध ले, बिलार है हमार मेहरारू। हाँ? बिलार है यही ने। बिलार है यही। हाँ, खाए आ जाबा। कहाँ बिलारी जी कहाँ बा? हाँ, तू जा बा, कार जर जाए। गुस्साबा पे। देखा, कुछ खंडन नाहीं करे चाहे, जा अपन काम करा। ये कपड़ा लत्ता ढोई ढोई जा प्रेस करावा, ये करा उन्हन के पोछाई। गुस्सा जिन, गुस्सा जिन, बहुत हम अच्छी बात तोहसी कहत हई जाना। का कहबा? हाँ, तू? हमार बात समझा, बिलार बान्हे के काहे कहे है? काहे कहा बताऊंगा तब जाना। हाँ। ए भैया, पुराने जमाना में ना एक ठे साधु रहत रहेन। हाँ। जानते हैं, कुटिया बनाई के रहत रहेन। उनके पास एक लंगोटा रहा। एक लंगोटा? हाँ, नहाए धोए वही पहिने, जब वही धोए के जब फैलावे ने। मिर्चुक साधु रहा हम। मिर्चुक साधु ना, संत रहेन, अब कहाँ कैसे, कैसे का हो, जानते हैं, बहुत धर्मात्मा रहेन। हाँ। हाँ, तो जवन बातें हैं, वह लंगोटा जब फैलाए दे तो एक मूस रह जाना। हाँ। उनका लंगोटा मूस पूरा काट ही आए। का बात करत हा? हाँ, काट ही आए तो गाँव गए जब मांगे जानत है यार। हाँ। भाई मांग जात के खात रहन, बाबा रहन। बाबा से कमवाई रहा था। हाँ। तो गाँव में ये बतावे लागेन कि हमरे लंगोटा रहा, ऐसे ऐसे कई देह से मूस जानत है। गरिया हो के जान मुसवा का। नहीं, नहीं, धर्मात्मा रहन। जाना? अच्छा। तो मुसवा जवन बा, हाँ, काटे रहा तो गउँवा वाले उनका कहेन, हाँ। कहेन कि एक काम करा, हाँ। तू एक बिलार जिया ले। हाँ, जौना मुसवा के चपहार दे। हाँ, तो बस भाई ने एक बिलार जिया लेन। हाँ। जब बिलार जिया लेन, कुछ दिन जवन बा, मूस पकड़ पकड़ खाएस। हाँ। एक दिन न बिलरिया आई छै ले आगा अपने के रोब देखावे यार। ई का है काका? हाँ? ई का है? रोब ही आई बिजे देखावे यार। हाँ। कि रोज रोज हम मूसई न खाबै, हमहू दूधे जरूरत बा। ओ, मन बढ़ी बिलारी के। और का? जैसे तोहरे पतोहिया मन बढ़ी, धीरे धीरे तोहार सेवा पानी करत करत तो तोहके प्रेस करावे लागी। तू बीच में बोल देत राजू, पहले हमार बात सुन। चला काका, तू ही सुनावा। हाँ, मन बढ़ गया, दूध खवासी होइ गए बिलार। हाँ। फिर गाँव में गएन माँगे जाचे। हाँ। माँगे जाचे गएन। हाँ। तो ओकरे बाद गाँव वाले से कहे लागेन कि तुसे बिलार रखे, कहे रहा बिलार रखे, अब बिलार दूध माँगत बा, कहत मूस न खाब। दूध एक जोका जरूरत है भाई। हाँ। कहाँ से मूस खाए? हाँ, अब ओकरे बाद अब गाँव वाले भल भएन। हाँ। कहेन कि साधु बाबा, अब तू एके गाय राख ले। हाँ। हाँ। चढ़ाए देहेन गाँव वाले सारे। हाँ। साधु बाबा भल भएन, एके गाय लिया के बाँध लेन। कौन रही, जर्सी साहिवाल? देसियवा रही, देसियवा, टंगिया, डलवा वाली। टंगिया उठावे वाली। अच्छा, टंगिया उठावे। हाँ, गाय बाँध लेन जब। हाँ। ओकरे बाद भैया का भ, कुछ दिन गाय जौन बा, हाँ। लाग तो साधु बाबा तो इतना बिजी होइ गए, खुरपी ले जुटे जहाँ जेहिन की नाई तेहिन पहले आ गए। हाँ, मेहरदान उधार देत होई। उधार देहेन। अरे उनका हम जानत है, जानते हैं। जब उनके थकाई लागे लाग, जब गोरू बछरू हम न खियाई पाई, हाँ। तो गए फिर गाँव में। फिर? हाँ। तब? जब फिर गाँव में गए, तो फिर गाँव में गएन, तो आपन दशा सुनाएन कि बड़ी मेहनत होइ जात बा है, हम झोल कैसे खियाई, चराई एका। तो कहे, गाँव वाले कहेन कि बाबा हो, गाँव वाले कहेन कि बाबा हो, हाँ। गाँव वाले कहेन कि बाबा हो, हाँ। ऐसन बात बा, अब इस काम वो न चले। हाँ। अब एक जनी, एक ठे फलानी है, उनके मनसेधू नाई है। हाँ। भक्तिन है। भक्तिन रहे। हाँ, भक्तिन है, कहता कह देत, वो नहीं तोहरे कुटियो पर रहे लगतीन। हाँ, हाँ, सोचे वही देखा है कहाँ कहीं। हाँ, गैया उइया अपन छोल छाल के चरइहीं खियइहीं। हाँ। तो कहेन कि बच्चा आऊ ठीक बा। हाँ। एहर कई देहेन, आइन बेचारऊ। हाँ। छोले खियावे शुरू कई दिहिन। अरे करिही न के करे जब वही बिदु आई जाए। हाँ, कुछ दिन बात बीती जाना। हाँ। बाबा के मन में हाँ। यह मैटर घुस गया लव वाला। ये रहा। हाँ। तब? बाबा जवन बाटेन है, कई भल भैन कई लेहन उनसे बियाह। तब का भा? हाँ? तब का भा? बियाह कई लेहन। हाँ। बियाह के एक बाद यहाँ जवन बाहर सब गाँव वाले देखेन खिलाफ होइ गएन। हाँ। जब गाँव वाले खिलाफ होइ गएन, तो ओकरे बाद बाबा से पूछत हन कि कहो बाबा, हम सेवा सत्कार विद्या हमसे भेजे रहे, तू भल भैया बियाह है कैली है। आपन मूल्य तो उनका ही। हाँ, और वो लागे चोरी चोवा जानत है। हाँ। तो शुरुआत में बने न बाबा। हाँ। और बाद में ढोंगी बाबा। बाद में ढोंगी बाबा होई के। ए राजू, हाँ। बहुत कलाकार होते हैं ना। ये का कहत है भाई, ऐसा वही ब्याह है हाँ। कि जैसे वो बिलार बान के परेशान रहेन, हाँ। वैसे तोहूँ बिलार बान के परेशान रहबा अब।